पिछवारे आओ गोहूँ फेंके भी ना। अरे जवन फेंके आवत है, उपरिया आने के बहाने आऊ, तो वही काम धाम होई अपन। अरे, ये नदिया गाड़ी। ले बहिनी, कहत रहा हमार आदमी आवे के, देखा आई ना, आई नदिया गाड़ी। आए बहिनी, हम काटत हई थक गए, आ तनी आराम कइले। हाँ, धान पुलिस दरोगा बाद में देख ले। ठीक है बहिनी, जात है, यही लाए जात है। अरे हमार कटबू ना आए। तोहार बाद में काटब, हम जात है। आई मोरी माई हो, अरे यह देख ले। कहूँ तो बुढ़ऊ का चूस के लवंडी भई हऊ। हाँ, काहे बुढ़वा तू चूसे हो, तो का करे फरकाते हो? तै पीछे हम कहाँ थी, तै हटा। अरे मोरे राम माँ हो, अरे, अरे हमरे राम मर गया, गुजरा खतरा पा जाऊ ले लू। गुजरा, गुजरा घरे। बतावा, कटिया के दिन चलत बाटइ है, कहे जौन आउ थोर थार भूसा खरीद ला, आ थोर थार जौन राशन बताई खरीद ला। एक तो बूढ़ा है, एक कियारी देहे हैं, एक कियारी में तो आलू बोई, साग सब्जी बोई, आउ ई बुढ़िया ना पता न कहिया नुपुरी मर जात रणवा तबौ निकरात भतार काटी। देखे आँख फूट जात है। दुनिया के पैसा साइन दे देही, पतोह के का दू दू बीघा दे देही। ला बहिनी बोआ जोता, तोहसे सबसे जवान आटी नमक रोटी दे दूँ, हमहू बनाइब खा। बाकी नाई समझ में, बाली 12 ठे 12 ठे लड़किया पैदा कइ लिहन, कइ के छोड़ दिहे हैं। हैं? ओके बिना नाई खियाल होत बाटे, कमाई खियाई कि ना खियाई। लगा तो मर जाई ना, कुल अपने छतिया पर लाद के ले जाई, करेजवा पर लाद ले, लाद कोई कफनवा के सथवा ले जाई। महंगाई जाई ना, एक 13 ले ही, ये शायद 10 रुपया, 5 रुपया किलो बा, त उहे जौन होई 30 रुपया किलो, 40 रुपया किलो, त लेही। ए त कोटीदरवा मर गया बना दिगड़ा। हमरे कुल लड़कियन का नामो काट के हटाए देहे बा। अब जौन 5 किलो राशन दे देबा, 10 किलो राशन दे देबा, हम खाई के हमार लड़कियन खियाई। आठों दिन नाई चलत। हैं? वह बूढ़ा लखा था वैसे। का कहत है? मना कहत है, नरैया चाप दे, एकदम पार होइ जाए। आ यदि गुस्सा लागे, सुतम नरैया चाप देवे इनका। अटै बीने के दिन होइ जाई, ए फुफुनी उठइहीं, चल दही दिल्ली बम्बई घूमे। इतनी भई हैं, बिटिहनी भई हैं। अरे मोरी माई, 2 बजे के राती की बुढ़िया उठल है, 2 बजे के राती के उठत है, काली तनी भर जाई घरे नहाई लेई, खाई लेई, खाई के बस जौन तई से आराम करी, आरामो करी करी ना तो आई के ही खेतवा में 12 बजे रतिया फिन काटत है। थारी रतिया 2 घंटा भैया लोगन सुतत है। भगवान करे ऐसा सास केहू को न दे, बहुत तकलीफ होत है। और एकरे माई के कुछ बोली त ती नदिया गाड़ा, हमारा बरवा भी नहीं लागत, हमारे माई बहिन एक करे लागत है। का बताई? बतावा ला, बैठी हइन माई, बिलार एस रस्ता में हमरे पड़ी बाटिन, लखत हइन टुकुर टुकुर, हाँ? रस्ता काटे बाटिन, पता न एको पैड़ा काटब, सहराई कि नहीं सहराई, हाँ? बतावा, माई कैसे लखत हइन, ऐसे जरा, ऐसे जरा बुता, ऐसे तू जरा बुता, लेकिन एक्को तोहे, एक्को हाथ न देब जमीन जायदाद, ऐसे जब तक जिया न तब तक ऐसे तू भुजाबू, ऐसे तोहे भूजब, भूज कौर के खाब माई जरा तू। अरे सहूर करतब से निक से रही होतू, हमार देह मूड़ गोड़ हाथ करे होतू, तो आज हम तोहे दे देइत ना, तुहू का कर दूसरे के मजूरी धतूरी करतू, एक आध बिस्सा दे दे तो बोए जोते होतू। औते घसर घसर लाइन पे लाइन लगाए गइन बेटवा बिटिया पैदा कई। ई नाय सोचिन काव खियाइब, काव जियाइब। लखा लख लख गरियावा तू, हमार कुछ उखड़ी उखड़ी ना, तोहरे बोले गरियाए, हाँ? अरे हमरे राम हो, ई नौनिया मुँह ना देखै चाहित, लेकिन जेकर मुँह ना देखै चाहे ना, उहे आगे हमरे पड़ जात है सुबेरे सुबेरे। जात रहे काटे, दू ठे मनई करे बाटे, पता न ओन्ने पहुँचिन कि नाई खेतवा में। चली देखी तनी त। अरे यार, इतना कुल का बोल जात है, काटे बा, कैसे कटी? अम्मा के तबीयत खराब बाटे, कैसे कटी? आ का बोलत है, मनई लगाई देई कि ट्रैक्टर कई देई, कुछ समझी में ना आवत बा। एक तो ये धाधरी मनैवो ना मिलत है, और ट्रैक्टर के कहत है, ट्रैक्टर हा देखा, उ बजुइया में उनकर पंडित जी के काटे रहा के एकदम आधा आधा का बोलत है, डाँट छोड़े बा, बाल एत्ती एत्ती छोड़े बाटे। आ ओकर का, उ तो काट के अपन छोट छोट गठौरी बांध के चला गए। आ मनई से कटवाई त का बोल जात है, ढोवाई के घरे मंगाई लेइत, खरियनवा मंगाई लेइत, वहीं दवाई लेइत, सुरक्षित भूसा निकल जात और सुरक्षित का बोलत है, गेहूं निकल जात है। अकेले मर मर काटे, अकेले मुर्रा बनावत है, कौनो मिले देखात ना, नेस्तरम सब परदेस छाए रही और चापे खोई सब छापी लेइहैं, छापी लेइहैं। अब्बे जहाँ ये परेलो खतम भा ना, मइयो जुनवा तक आई सब कचर के खइहैं और काटे बीने भी केहू ना देखाए। एकदम का बताई, हमार तो जिंदगी झंड बा। यहाँ आई के हमहू ये फंसी है झूठे बिना मतलब के। हमहू अपने मनसेधू के लेके देश परदेश रही है, तो आज ई दिन देखइ ना पड़त। लेकिन कौनो बात ना बा, ई वाला दिन ठीक बा, ई देश परदेश वाला ठीक नाई बाटे। कई दिन रहिहैं देश परदेश लेके। आई हमार तो यहाँ आइके एकदम जिंदगी झंड होई गई, लेकिन हे दुलहिन, का अम्मा? पूरा अक्खा घर तहर रानी देखी ना है, घरे में पूरा घर छानी ना है, तू देखानू ना, यहाँ कोनिया उठे बैठे हो। देखा कुछ हेरान ओरान हो, चोरी जिन लगाऊ हम्मे। अरे राम रे, का हम हेरान है, का ढूंढत हऊ? कहत रहे दुलहिन, हाँ। हमार तानी वही 1 बीघा खेत रहा, वह गेहूं बोए बाटी है दऊ के, और आधा तो सरसों बोए ना रहे, निपटाए दे बाटी, उहे कटाए दू, चाहे तू पैसा ले लू और चाहे अपन अढ़ैया पसेरी गेहूं ले लू, ना तो भूसा ले लू। हे तो हाँ। अम्मा, हमें न भूसवई चाही, न गेहूं चाही। तब का लेबू? हमरे बेटउआ वाला लेबू का? नाही, वो न चाही। हमें खाली पैसा दे दू, और देखा, हम केहू काटे उटे जात ना है ये व्यापारी। अच्छा, अच्छा, चला ठीक बा, पैसवा ले लू रनिया, कवन दिक्कत बाटे तो है, हाँ? उ तो तू कही दू है, तब मान ला कही देते काटे भी नहीं, हम केहू काटे उटे जात ना। अब हे देखा, अम्मा हो, हाँ। पहिले के नाही, अब ना, अब मनई छटक के चाहे जवन कही। हाँ, अब तो बुढ़िया, जवान की बुढ़िया भा है ना, हाँ। बुढ़िया जवान बिटिहनी भा है। का करबू, हाँ, उहे जमाना चलत बाटे। हाँ। चल, अच्छा, समोस तनी काट दे, तब हमहू सथवा सथवा रहब ना, लपटी ना। उ त ई कहा तोहरे मुँहे के लाली रखी देत हई। त हाँ, अब देख, अढ़ैया पसेरी हमरे जवन होत, हमहू तोके भेज देइत है। यही मारी अक्खा गाँव बनाए गए, तोहरे ही लगे आए, हम जाने हाँ। तोहरे लगे जाब त हमार कुल मामला सलट जात है। चला ठीक बा, हाँ? अच्छी बात बा। ठीक चला बा। ठीक बा, आई बब्बा। अरे राम, खेउना सरानिया परेशान है, बिटिया ना है, हम खुदे काटी ना है, हम खुदे हमरे इतना जांगर बाटे, हम का बताई। अरे अम्मा। हे देखा, ऐसे घुसकुइया मार मार जैसे मछरी मारी थे खेतवा में, सरात नाई पेड़वा काटत के, अपने हाँ? बेटउआ से कहे, बम्बई हैं, कह दे झरबंडी के तेल लियाई दे, गोड़वा मल लेवा कर। हट, झरबंडी के तेल का होई लगाए के? जौन पिरा के ठेहुनिया ठीक होई जाए। ना, झरबंडी अंडी के तेल नहीं लगाइब हम। हम जैसे है ठीक है बहिनी, हम बता, अथुआ के तेल मिल जी था, कड़ू के तेल, और तू तनी टाइम से रनिया चली आओ, हम खेतवा में चलत है। चलो ठीक बा, जा। हाँ, ठीक बा। हम जवन हो कि आज आइब, राती के 7:30 बजे पिछवारे आओ, गेहूं फेंके भी ना। अरे, जवन फेंके आवत है, उपरिया आने के बहाने आऊ, तो वही काम धाम होई अपन। अरे, ये नदिया गाड़ी, कौने से बतियात है रे? आय? पगला नहीं का है, देखे, सड़ुआइनिया हो। सड़ुआइनिया तो ना हो, कवन मेहर हो तोर? क्या ना हो भैया? आय, हम परेशान है, एक घर में खर्ची ना है, न घर में दाल है, न नून है, न तेल है, न राशन पतई है। काऊ बने खियाई, जौन 12 ठे लड़कियों को पैदा भा है। अरे तू का टेंशन लेत हो, हम बाटी ने। बाटी, अब हाँ तो करवा चाप जब नुकुर जिया बाप भाई। अरे माई रे, का गुस्सात है? का भय, हाँ। काहे गरमान है इतना? इना तोरे सजता तोहर माई देखा बीता देना है। एक माई बारे कुल बा, माई हमार जितना सुंदर सुशील बा ना, उतना हाँ। कहो गाँव में समाज क्यों ना समझू ना? माई चार चमाड़वा चाट ले। हाँ। बतिया आठो जौन बतिया आठो। का हा बताओ? माई एक कियारी देहन, उहे खाली तनी पियाज बोए है। माई तोहार जौन उतना खेत कियारी बोए, ना कहता, "हाँ माई, तनी गेहुआ लसनवा दे दे, हमरो दू चार ठे लड़का अरे, खा ले।" गेहुआ मिली, कवन दिक्कत, चलब कटवाई, मिलबे करी। चलो ना, हम चुड़किया ऊपर काम ना चाहे देब हम। कहाँ चली बता? अरे, गेहुआ कहाँ जाए? आधी टुकुरी बोए होता तो चाहे होई जाते गेहूं पताई ने राशन। टेंशन का लेत हऊ रनिया, जो खाए भी परेशान मत हो। भाई बहिनी, कैसन का बोल जात है? दिन दुपहर में लड़त हऊ, रतिया के ना लड़तू का? एतनी बेर लड़त हऊ। अच्छा, ई पहले बतावा बहिनी, हाँ। बुढ़िया जब एक बीता देहे ना, अभी एक बीता खाली देहे बा, ओहिम त हाँ। पियाज बोई दे, घरे में ना नून बा, ना तेल बा, राशन पताई ना बा, 12-13 ठे लड़के त काउ खियाई? हाँ, ई त सही है बा। हाँ? हे बहिनी, बताई ना, हमार गेहूं काटक रहा, हाथ अथुआ के, नहरिया के ऊपरा के, काट दे तू। आफर मिली ना, देख, आफर मिली तुरंते। हाँ, नदी गाड़ू, चला, हमहू काटब, तुहू काटब। और नदी, हे तो कुनिया, कुनिया मारब ना, अरे, अरे, मुँह से फेंचकू फेंक देबा। लड़ाई झगड़ा जिन करा। भौजाई हो। हाँ, का हो? देखा, बात ऐसन हो ना, हाँ। तू चाहे ठीका कटवा, चाहे दिहाड़ी पे। हाँ। अगर इन न रही है ना, हम वैसे तोहार फ्री में काट देब। हाँ? ठीक है। हाँ। ई जन तू ना एक नंबर छिनरा हो गए। कुछ अरे नहीं। तो सुना बहिनी, छिनरा लोग के ना हम का बोल जात, लाठी डंडा से ना सुधारे। ओकर आइडिया हमरा लगे बा, कैसे छिनरा लोग के सुधार जाला। यही से मोबाइल से का जानी कौने लड़की से बतियात रहा, छिनार पर बात करत रहा। कुल बात छोड़ा अरे, तो भौजाई। हम लड़की ना है, हम फलाने बहू है, हम लड़की ना कुल बात है। छोड़ा भौजाई, तू हाँ। बताए तोहार खेतवा कहाँ बा, चली हम वहीं रेत देई। चला भैया, अकेले। गाँव में तक कहा था? तो काट देई, काट देई, तू काहे गुस्सात हू जवन हा? मोहन मारब में बत्तीसों दतवा तोहार झर जाई। ए बहिनी, अरे अच्छा जाए देन है, बोला दे पकड़, हाँ। पकड़। सुना, कहाँ मेहरारू देखा था ना, ऐसे एकर चार हाथ जीभ भरत, हरदम छिनारपन करत रहत है। चुप रहा। लड़की जात रही ना, लड़की जात रही तो ऐसे चश्मा उतार उतार देखत रही। अब कही कितना निक लागत बाटे। हाँ। बता, मेहरारू के ना निहारे के लवंडी निहारत है नी। अच्छा ना, भरोसवा लैला, 4 दिन वही धुपिया में खटाई देउ, बुद्धिया कुल उज्जर होइ जाई। चुप रहा, हम पढ़ा लिखा जाब, जौन डिग्री जाब, तो गेहूं कटवावे, हल्के में लेथू का तू? हल्के में लेथू। माई हमार जाहिन दे पहली बात। अरे तोहरे माई खड़ फोक दी बढ़ के, और तोहू फूक दे। अरे माई, तोहरे कमाई में आग लग जाए, धुआं फूट जाए। के घर ही गोड़ा थी बहिनी हो। चला। जैसे महतारी वैसे धिया। हम जात ही अबे। और वैसे बहिनियो रही, वैसे बेटा। ए, चुप। अरे नाई, चुप। जैसे माई हम जात ही अबे, आवत ही ना। हाँ, जा, ना कहीं गुस्सा लगता है, अब्बा का मार मार कबरो खाड़ हाँ, दी तो। हाँ, जा। देखे ना दिया गाड़े के पाप लागत है के। ऐसे जिन कहा करा। जेकर परानी दे, गत के दे रानी मोरे, नाहीं तो देबै ना करे। हरदम मोबाइल लेके कतौ कोने आता रे, जब देखबू ते बैठ के फुसुर फुसुर। और बतावा रानी, ठीक हऊ? हे हमारा रानी, हे I love you रानी। बतावा, इहो कौनो बात होता? I love you बोला। रानी बहुत छिनरपन करत ओरहन पाई है। अरे बहिनी, जाए दा। अच्छा बतावा, हमार कटबू कि ना कटबू? नाहीं काटब बहिनी। अगर देखा, जैसे पैसा काटे के होआ, त उहउ बताई दा, ठीक अब कटबू, त उहउ बताई दा। देखा बहिनी, 1.5 बीघा एक लगे बाटे, आउ का बोल, 10 बिस्सा एक लगे, ज्यादा ना, अब थोड़कै बा। नाहीं बहिनी, हम काट दे, पैसा काट दे बहिनी। हाँ। हमरे राशन पता हो जाए। भूसो दाना अगर जैसे कि तोहर जौन टीमिया में के सब बाटे जे जात सथवा, हाँ। अगर भाई भूसो दाना पे कहाँ काटे के, तो भाई उहो मिल जाई। हाँ, तोहार अब्बा चलते हैं हंसुआ लेके, तोहार 2 दिन में काट के गिराई देब हम। चला। टेंशन जिन लो, चला। चला, अच्छा, ठीक है। सब केहू त कटनी राजा करता, आपन गेहूं त खेत में झरता। चौक चाक जिन दो, हमार अखिया फूट जाए। कब से दुई ठे डंडा लेके झुल्लत हौ, मुहा जितना तेज चलावत हौ, उतना तेज तनी दुलहिन हथवा चलावा। हाँ, हाँ, बैठे बैठे भकर भकर बोलत हौ ने। आवा काटा तब पता लागे। हम देखत हौ घुसकुइया, कब से ये हम घुसकुइया मारत है, तोहे ना समझ में आवत। अगर आज हमार हाथ गोड़ सही रहत, हम काट के खुदै गिराई देइत। अच्छा, इतना कुल के काटे, तोहार बाऊ आई काटे न का? हाँ, काटू तो दुलहिन तनी तनी फरहरे चलावा, ताकि आज निपट जाए। हाँ, हमार। अभी ना कहा तो भकर भकर बोलत हौ, तनी कब से काटत बा बेचारी, एक लोटा पानी ले चली, एक ढोका गुड़ ले चली। का बताई, भुलाई गए दुलहिनिया, ना तो के चल बिरयानी मंगाई खियाई दे, टेंशन का लेत है। गुड़ और बिस्कुट एक पार्ले लिया आइन पावत हौ, बिरयानी लेके आवत हौ। अच्छा, बहुत बोलत हौ तू जैसे। तौने बहिनी कहत रहा हमार आदमी आवे के, देखा आई ना, आई ना दिया घर। आए बहिनी, हम काटत हई, थक गए, आ तनी आराम कइले। हाँ बहिनी, कहत रहेन है के तोहरे मालिक कि भौजी हो, हम तोहे देख देख के काटी नाई। आ हमहू कहे भाई चली तनी टीक मटीक लगाई के कम से कम अइहे देखबै करिहे हमके। अच्छा, एकर मतलब हमरो भतरो के ऊपर तू लाइन मारत। अरे नाही, जैसे मालिक तोहरे कहत रहेन, उहे बतिया याद करत है, जानू। अच्छा, ए बहिनी, हाँ? तनी हम सोचता ले, अला तब से तू काटा। अरे नाही, का बोल से काट के गिरावा, पैसवा में त ना कहबू कि तनकी कम कई देई। कहो बहिनी, इतना पूरा सब्जी खेत काट ही नाई, अब अहीं के आउत आई हँसुआ लेके त कहत है, तइस काट दे, हम सोचता ले, त कहत हऊ ऐसे ना वैसे आई। अरे बहिनी, हम 4 बजे भोरवा आए रहे, काट के गए है के, तब फिर खाना पीना बनाए है, खाना पीना बनाए के फिर आए है, एक पहटा काटे है। अब तू तो अबहिन आऊ है, जल्दी जल्दी काटा रानी, तू तो मेहनत खाऊ जैसे। तब पूरा अरे रानी, तोहार मनसेधू इतना जंगल चोर आ होते ना, नहू कटाए होते। उ कहता फोनवा लेके रंडीबाजी करत हो। हाँ बहिनी, देखाता ही रहा बज्जर छिनरा हो, तोहार मन बची रहू ना, कौनो दिन तोहू को पटक के ना चढ़ बैठी। अरे ना, ना, ना। ऐसा मनई हम सुधारे अच्छे से जानी, ठीक है, जानी। देखो। हल्के मत लहू हमके। ए बहिनी। आए सुना है बहिनी, मनसेधुन के ज्यादा ना सरे बैठाए के ना रखे, जानू। आए गौने दोंगे सरे बैठाए दे, आज उहे नदी गाड़ा कुल निकालत बाटे। ओकर मइये मन बढ़ाई देहे बा। हाँ, सबकर सास होथिन मन बढ़ावथिन, लेकिन नाही, चाबी लगाए के कसे रहा है, जानू। सही कहत हो बहिनी। अउ डेरावा जिन करा रे, उहे दिना के नाय, रतिया के उहे जुल्फिया पकड़ के पटक के वही बेडा पे कचर देवा करा। करे रे, अरे का घर के खा तो समझ दू तीन थपड़ा मारे। अब तो जवन जे कहत हो ना, अब एकर झोंटवा पकड़ के वही चुल्हिया में झोंक देब ना, आधा तो फूक दे बच जाई। अउ आधा उहू के, अउ जौने से फोनवा में बतियावत है ना, उहू के का बोलते, को रिकॉर्डिंग लगाई देवा करा, एक दिन बहकाए पूछ के हुक जाए झोंटा उपार के लाते मुक्का बुजरा कसी दे। हाँ, तब का। सही कहत हो। बहुत एक बात है, जब तक हिट के चढ़ के लेबू नाई ने, खेती गृहस्थी घर दुआर, तब तक केहू के लोग पटीदार या का बोल जात, देवराना जेठाना साथ देती नाई। जान। सही कहत हो बहिनी, बहुत चलत है ने, छतिया पे चढ़ के लेबै। तब का, आ बहुत करिहे, का बोलते, दौड़ाए के मारे तू डट के मारा, पीटा, मार देब ही, ई हसुआ का उनकर मुड़िया सुड़िया कट जाई। प्रधान, पुलिस, दरोगा बाद में देख ले। ठीक है बहिनी, जात है, यही लाए जात है। अरे हमार कटबू ना आए। तोहार बाद में काटब, हम जात है। आई मोरी माई हो, अरे यह देख ले, उहे कहब आजकल भलक जमाना पटबे न कर। बतावे लागे भलाई हमार खेतवा सत्यानाश हो गया। अरे जा, फूटा पड़ा यही दिमागे में हो। ठीक है, वो अभी है, काटा बहिनी, यही मारी हम छोड़ के ना जात है, तू घंटा घंटा गिराइबू घर से 1000 जैसे लागत बा ठीका ले ले का, तोहार एकदम पूरा काट के बांध के दाई के घरे पहुंचा। का हो, का हो? आ जाइन, इनकर मुंह ना ए बहिनी। इहे देखा हमार पतोह बा। ए, का करा? तू केथप काटत हऊ? कैसे तोहार हिम्मत भई हमरे खेते में आइके, का करे आए बाटू, बतावा? हमहू चाहे। का चाही? रसनवा पतैया हमहू चाही। अच्छा, लगत हम लगाए, जोताए, बोआए, जांगर पेरत हई हम, लइहैं रसनवा, हे तोहार पोतवा का खाई जौन 12-13 ठाए। पोतवा अरे अम्मा, जाए दे, के जिन दू, जौन नहीं देबू तौन हमें दे दू, हम काट बीन के तोहरे घरे में एकदम दाए, हाँ, भाई के पाई। उही भी तक तोहई करे है, काहे तोहई दे माई, तू के हाउ हमार? तोहार पतोह हई। बिटिया, हम जानत नाई रहे ना, अबहू अगर तू राजी होतू ना, त अपने बेटहवा से अबहू बियाहवा कराई देई। हाँ, करा ले छिनरा से। हाँ, छिनरा, छिनरा ये सराहा जवन टिक के माई, माई कहाँ ठेकान न लग, सुबेरे दिया बार चली गए होतू। हाँ, हाँ, जब देखा त का, हम त हइये हई ने। अरे जा, जा तो तू अपन देखा पहले। हे आही तोहार देखे, आपन का देखे? हाँ, तू जा। हाँ, दुल्हनिया हमरे ओर से रही, तू टेंशन नहीं लू, एकदम जान ला बूढ़ा। जब तक जीबू हम छोड़ब ना तोहन। कि तोहार हमें पौकरम छोड़ब ना, हमें चाहिए। हाँ, जो, जो, जवन प्रधान, अर्धान, लेखपाल, एसडीएम, पुलिस बुलाए को बुलाए ले, हम आऊ देखे तोरे केतना पावर बा। खेतवा में है, चापा बने। मारत हो, तोरे शरम ना शरम ना, मारी ना भी खेतवा में। हे अम्मा, एक बात ई कहा थई, हाँ। इतनी बाहर खाल पतोह बाटे तोहार। बहिनी, तै हमरे ओरे चला, हम तोके एक बिस्सा जमीनिया लिख देबा। अरे चला, सायगंज ही लागे त हे, हथवा नाई ना, फाड़ देबे। अब्बा, हम ना झपरा तार बीनी लग जानू ना, बूढ़ पुरानी तनी कदर करा करा, सहूर नाई बाटे। दुनू मिली टक्कर के हई एकदम। टक्कर खाई। अरे हम हमें लागत है, कुल उठा उठा, यही का कुल भरा थी, छोड़ बेटवा, हमारा खून चूस चूस हाथी भावा भैंसिया हाथी। सही त, तहूँ त बुढ़ऊ का चूस के लवंडी भई हऊ। हाँ, काहे बुढ़वा तू चूसे हो, तू का करे खरखरते हो? तै पीछे हम कहाँ थी, तै हटा। अरे मोरे रामा हो, अरे हमरे भैया। अरे जनवा बची, खेतवा का दे पाई ली पुरिया पे के कैसे का कर दी? अरे हमरे राम मर गया, गुजरा खेतवा का जाऊ ले लू। गुजरा, गुजरा करे।